भैया, कसरत करत हो? नहीं, ये खेतवा जोतावे के रहा तो हम कहेन एका हटाई दी। तो बताइ दिया होते, उठाए ले चला जात। नहीं तो हम कहेन अकेले कइ डारी, का करे बुलाई। अच्छा, अच्छा। हाँ। आए रहेन थोड़े सलाह लिए का। का भाई? अरे सोचे रहेन 80-90 हजार वैसे चला जात है जोताई में, हाँ, तो एक ठो ट्रैक्टर ले लिया जाए ना। ट्रैक्टरवा? ले लिया जाए। अब और का, ले लिया जाए तो फायदे तो होई। तो ले लिया जाए ट्रैक्टरवा। अब हमरे लगा रहा 1.5 लाख रुपया। 1.5 लाख है तोहरे लगा? कुछ तोहरे लगा हो तो मिलाई के ले लिया जात। 80-85 हजार है, हमरे लगा है। अच्छा, अच्छा। हाँ। हाँ, तो होइ जाई, 2.5-3 लाख रुपया में तो मिल ही जाई ना। हाँ, तो मिल जाई ट्रैक्टर, चलो ले लिया जाए, का करे, अपने काम में आइबे करी। हाँ। ठीक है, जाई देखी कहूँ जुगड़ियाई। हाँ, देखो ट्रैक्टर कहूँ हो तो देख लियो। हम कहेन पूछ ली पहले, नहीं ना नहीं, नहीं, ठीक है, ट्रैक्टर तो लेही के है। ठीक है, ठीक। ठीक है, ले लो। ए भैया, लकड़िया उठवाओ तो। लकड़िया तो तहार उठवाए देबे। हाँ। कहूँ ट्रैक्टर तोहरे जानत में केहू बेचत हो तो बताई दियो। नहीं, नहीं। नहीं जानत हो? अरे सेकंड में लिए रहा। नहीं भैया, हमरे सब जानकारी नहीं। तब केहू दूसरे से उठवाए दियो। एक ठो भैंसी, दुई मिला सारे हर ओर घूमत है, नाई बिलगात है कि कोई और भूसा कुछ कह दी। बताओ, ना सानी है, ना पानी है, का बताई हाल। कोयर धरा है, वैसे सारे नाई बालिन। अरे बिगाड़ू काका, हियाँ आओ। का हाल है भैया? बढ़िया है। कहो तो। काव कही, ऐसे घूम रहे, हमहू कहेन जाई तनी भाई मिल ली। अच्छा, अच्छा। और घर का हाल चाल? और सब बढ़िया है। अच्छा, अच्छा। तो कहाँ रहे हो? वैसे टहरा रहेन, सोचा रहेन, एक ठो काम से आए रहेन। अच्छा, अच्छा। ट्रैक्टर चाह रहा कहूँ तोहरे संपर्क में है सेकंड में। के लिहो? हम ही लेबे। अपना लेबो? हाँ हो। तो अपना का करबो ट्रैक्टर तू भाई? का करबे रे, उतरा उतरा पैसा फालतू में चला जात है जोतवाई, तो पैसा इकट्ठा होइ गवा है दोनों जन के लगा। कि लोन वोन लेबो? नाही, लोन वोन ना है, नगद लिया जाई हो। नगद लेबो? अरे, हमरे बड़े भैया रखे हैं 80-90 हजार और 1.5-2 लाख हमरे लगे है, तो मिल ना जाई 2.5-3 लाख रुपया? मिल जाई, मिल जाई। हाँ, तो वही में कहूँ सकनाई है। कहूँ हो तो बताओ तो, तोहरो खेत बारी आई जोत दिया करब, तेलवा जोतवाई लिया करियो। तब कहूँ पता करी तब बताई। हाँ। तो का जल्दी बताओ, हमें आज काल में लिए खाए। अरे अब कहूँ असगांव बसगांव पता करी, सरियारी के मान लियो। सरियार के लियो? हाँ, वो धांधा रहबो, वो सड़गम सड़गम ले लेबो, बाहर जाबो। हाँ, हिसाब किताब से देखित है, तब बताइत है, ले लियो। ठीक है, तब बताओ हमसे। हाँ, ठीक है, जाओ। जाना रहे तोहरे लगा जा, तो तू जानत है। बता दे, बता दे भो। ठीक। बहुत जने मिला करत है ना। ठीक, ठीक। ठीक है, जाओ। बड़ी गर्मी है यार, तो टेंशन पेले है बुढ़चोदी, गर्मी ऊपर से पेले है। बाबा बराबर हिस्सा बांट के दे गए रहा दोनों भाइवन का। बताओ हाल, हमसे आगे अगर आ जात हैं कुल सारे, कितना सुमत है, कितना पैसा इकट्ठा कर लिहिन, ट्रैक्टर हेरत हैं यार। क्या बताई हाल। गाड़ी चबिया दे तो। किस गाड़ी चबिया? गाड़ी चबिया, जाओ जरा बाजारी। इज्जत से हमार नजर के सामने से हट जाओ, नहीं वो झापड़ मारब ना कि आँख अन्हराए जाबो जुरते। का भवा? हाँ। ये बताओ भैया, तोहरे दोनों जने हतत हतत होई गयो, कुछ बिलगात है ना बिलगात है? अब बिलगात तो है। मने कहूँ कमाबो सार बिलगात, का बिलगात है रे? तू खड़ा है, यहीं खड़ा है, बिलगात तो है। हरामी साले। जाओ ज्यादा बाजारी। कहूँ ना हजार बाजार जाए के है। तोहरे लोग का तनको चिंता खटका है, जब से सुनेन है पानी नाहीं पी जात है। कवन चीज सुने हो? का सुने हो? सग्गे पटीदार हुए। हाँ। मिलान दसवा। अच्छा। हाँ? और जोखना दुई भाई हैं। हाँ, हाँ। अब बताओ, हमरे तीन जने हैं, दुई जने तोहरे हो भैया, तो मान लो परदेस हैं। अच्छा। दुई जने तोहरे हो, हियाँ से तो होई गयो। भवा का भाई, भवा का? अरे भवा का यार, वो कुल मने इतना सुमत है दोनों मा, पैसा इकट्ठा कर लीनी। तब तो ट्रैक्टर लिए सोचत हैं। हरदम हमें का भगवते रहा था, तो कहाँ सुमत रही, का भाई? ट्रैक्टर लिए सोचत हैं दोनों भाई भाई। ट्रैक्टर? मने वो ट्रैक्टर चलइहैं, बगल ये खुट खुट स्टार्ट करिहैं, मर जा जहर फांसी लगाई भाई हम। ट्रैक्टर लिए जा। हाँ। तो तुहो ले लियो। हम देख पाइब उ चीज यार। तो ले लियो तुहो। कहाँ से ले ली सार? हरामी साले, ले लो, ले लो। दो पैसा नहीं कमाई बेटी चोदवा। हम ही कमाई, तुहे ना कमाई के चाही। हरामी साले, कब तू कमाबो? कब तोहार कौनो उम्र आई सार? लोखा साले, दिन भर जाओ लुखाई बाजी करो, होटले फोटले, होटल जाओ करो। लाओ, अच्छा, चबिया लो। चबिया ले दुनिया रख जाबे। बेटी चोदऊ। काका, भाग जाओ, वो झापड़ मारब ना कि जिंदगी में मारा लगे, हो चाहे बुढ़चो मनमानी जौन हो जाई। राज, राज, काका, चला। हरामी साले हो। तनिक भर सारन का दो पैसे चिंता खटका ना रहता, बेटी चोदन का। दौड़त दौड़त परेशान होइ गएन, कहूँ सारा बैठते ही ना आए हैं। बिगाड़ू काका ना आए, बताई बताई। और भैया, का हाल चाल है? ठीक है रे, तुही का याद कर रहे हैं। असल बात, अब्बे मौका निकरा। अच्छा, अच्छा। भोथा बालन। हाँ, हाँ, हाँ। ओकरे बाद हम सोची जाई जना आई कुछ। अच्छा, अच्छा। हाँ, गाड़ी एक ठो देखे ना है। मिला? हाँ। मने कौन गाड़ी पे हो? गाड़ी ठीक ठाक ही ना, पावर ट्रक होए। Power truck? हाँ। हाँ। पान ले आन, दुइ ठू खाबो? पान लाए हो, केकरे यहाँ लगवाए रहा? वहीं चौराहा पे लगवाए। हेलो, खा लो। अच्छा, तो हाँ, ट्रैक्टरवा जौन है पता किहन। हाँ, हाँ। हाँ, तो अब आपन इंतजाम करे रहो, पैसा कौड़ी बैंक से निकाल लाओ। कुल इकट्ठा रहे। आपन 4-6 रोज बाद दिन परे, चल के ले आओ। अरे तो कौन मॉडल हो? एकदम भंगारो नाहीं चाह रहा। मॉडलवा ठीक है हो, 2012 होए। अच्छा, अच्छा। और बढ़िया लपलपौआ ही। हाँ, सब सुबह नाई है ना भैया, हाँ। अच्छा, चिरौजी के कुछ परेशानी, जैसे दुश्मनी चलत है हो। अरे सारे लत्ता आदमी सारे बहुत हरामी है। हो कई लड़िकवा यार बहुत बेवफाई बेवफाई गरियावत रहा, हमसे नाई बर्दाश्त है भाई। केका गरियावत? तू ही का यार, नाव लइके मने गरियावे, होटल में बैठा। हाँ। और उनका हम मुँह में मोट मारब, जो अरे तो हम सोचा कि भाई ई कसत हो, मगर हम नाई कुछ पूछे गए। हम कहन डायरेक्ट उन्हीं से पूछी भाई, हो सकत है कोनो अंदरूनी दुश्मनी होए। ये चक्कर हो गया थोड़े के झटापट। अरे तो यही मेर बेइज्जत करा जात है, तोहरे बुचोरी हैसियतदार मनई होन जात हो, गाड़ी घोड़ा लेके सोचत हो, चौराहा चौराहा सार बेइज्जत करी हो। कहाँ मिली उ सार, ओका तो अब्बे जो तूर तार धई दी। अब होटलो में रहा तो वही सुन के आयन है। हाँ, कसम खाई ली भैया, ओरिजिनल चीज बताई थे। तो अब जान ले। बहुत उल्टा सीधा गारी गुप्तारी दियत रहा। गंधौरा गरिया रहा। तब हो, नाई बर्दाश्त हो रहा हमसे, हम उठ के चला आए। तो मार दे सारे, टूट टाट जाए, देख ले ना। लड़क पी लिए दुई तीन हाथ कसो सारे, अन्हरा जाए। हाँ। तो ही मारे के चाहिए यार। नाही हो, हम का करे जाए दूसरे झगड़ा मोल लिए। अरे भाई, हमार कौन गरज है? गारी गुप्तारी तू है रही, तू जानो। गाय तो उन्हें अब यहाँ तो यही में ना मरबे। आज यही मेर बल भर मार दिया कि फिर दोबारा गारी दिए लायक ना रह गई है। जाई भैंसिया चलाइ दी ना, वो कुल दोनों बहन लो हर बार हुइया सारे, जाई चलाइ दी ना। जाओ। हाँ, तब सुम्मार उम्मार के राखो। ठीक है, पहले हम उनसे निपट ली, फिर आई था मिली था तू। हाँ, मारो बल भर मारो सारे का। अरे अब उनके हाँ। सार का तूर दिया। बस, बस, बस। रुक सारे, रुक। सार तू बरियान हो, सार काहे में गरियाव रही रे? कब गरियाव? अब भाई सार पता चला हमरे काका बिगाड़ू कहा रे कि सार होटल में तू गरियावत है। हम कब गरियाएन? चल इसे साले नहीं, चल। छोड़ दी तो, अरे बाप, हमार के करोड़ नाश कइ दी सार, सत्या ना ले पाई। अब मरो सार, बकचोदी छाटत है सार। मिस्त्रिया सार लाया वो टुल्लू पंपवा बांध देते नहीं भर, आरी बारी करे जौन है आसान होइ जात। का बताई हाल। बिगाड़ू काका मार आन उन्हें सार का। के का? उन्हीं कहें जे गरियाव रे। मार आयो? मारेन, यही मेर मार दिया ना कि अब जिंदगी में न करें, सार बेहोश होइके वहीं परा है। हाँ, कहाँ हो? वही पेड़वा के तरा। सही? अमवा के, वैसे सड़क के किनरवा। अच्छा, अच्छा, जाई, थोड़ा काम है ना, अबे बाद में मिला जाई। अरे तो कहूँ कुछ होइ ना जाए। कुछ नहीं होई भैया, मने हम हन का होई तुम्हें? एमपी विधायक से तमाम हमार सब परख है। वही कहते हैं, नहीं तो जनते ओकरे परिवार लंबा है ना। बेफिक्र रहा तू हो। ठीक। खटका ना करो, जाओ। ठीक। चिरौजी भैया। हाँ। का करत हो? ये भूसा उसा भरा रहे अरे हैं। लड़कवा तोहरे बिलान दसो हमरे पट्टीदारवा मार गिराए दिही। कहाँ मारी? वही जौन है पेड़वा तरा परा है। तो देखा जाए तो। वही कहत रहा था। हाँ। हाँ। चलो। चलो चली तो। यह परा है। जिनको? भैया? हाँ बा भैया। का भाई? का भाई? ये हमें मारिस है। के? बिलान दसवा था। ई का है? पता नहीं का भाई, कहाँ से क्यों गरियावत रहा, बस मार दी सब भाई। कौनो टंटा भय रहा? अरे कुछ नहीं पूछी जाते सर, ऐसे मरही लाग हो। हाँ। बहुत बेजा काम किए साला। तो एफआईआर लिखवाओ तो काहे मारे? शराबी से सारे ओकरे गाड़ी में 9-9 इंच के किरावा पड़ी। 3 इंच मोटा रही। बस सारे शराबे का हुआ था रे, एफआईआर हुई कि शराबे हुई सार? का भाई ट्रैक्टरवा मिला, चली लावे? ट्रैक्टरवा, ट्रैक्टरवा आई जे, ओका कहती ना परेशान हो। खेतवा जोते के भैया, जोत दिया जात तो खेतवा जनते हो धान वान बैठावे के है। अरे तो कहाँ धरा है, कहाँ से जाए जोते उठाए लाई भाई? अबे मिला नहीं? नहीं मिला है, देखित है। ले बे ट्रैक्टरवा, परेशान ना हो, ट्रैक्टरवा आई जाई। हाँ, ट्रैक्टरवा ले आओ, जरूरी है ट्रैक्टरवा के। हाँ, और का। भैया बिलानदास का करत होई थी? कुछ ना। सुनो बताई, सुनो, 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 सुनो भाई। का बा? जवन चिरौजी के लड़को के मार दिहो रहा, हाँ। वो ज्यादा चोटाई के भाई। नाही, इतना अरे बेहोश परा रहा, हम जौन है, हमरे सामने उठाई लेके गवा है, सब अलहर अलहर पूरा भरता होइ गए। वो बहुत सीरियस है भाई। बहुत सीरियस है? हाँ, और कुल ओके बपवा कहा जाई थे रिपोर्ट करे हम। ना। अब अगर रिपोर्ट सपोर्ट होइ गए, और नाई कौनो बात होइ गए, तो तू बिलाग नाधा होइ जाबो, और सब हिम नाश होइ जाई तोहार। तब तू यहीं का करत हो? जाओ देखो ही। तब कहाँ तक बिगाड़ू दौड़ दौड़ देखें भाई? नहीं, नहीं, कौनो मेर जाओ देखो, हम आइत है, चलो, जाओ, जाओ। सारा हमरे मूड़े तू ढारे हो। जाओ देखो, हम आइत है। का भा बिगाड़ू, का करे आए रहे? आए रहे, उन्हें थोड़ा टंटा होइ गया रही चौराहवा पर। केसे? बिगाड़ू से, तुहसे? नहीं, नहीं, उन्हीं से होइ गया रहा ऐसे, तो वो है। अच्छा। आए रहे बताओ, और कुछ नहीं। तो बैठो, आइत हम चाय पी के। चाय पी जात हो? जाओ तब जल्दी आयो। आइत है, आइत है, आइत। हाँ, जाओ। उमंग, ठीक ठाक हो भैया? एक तो है, आवे जो निसार के, कहूँ मिल गए ना, बाल के साथ। झगड़ा लड़ाई ना करो। देखो, अब FIR लिखाओ जी, तब वो मत और एक परी। और पैसा कौड़ी खर्च हुई। हम बाऊ ना जाए थे, हम उन्हें मार, हमें जहाँ मिले तहाँ मार। तो झगड़ा लड़ाई ना करो बाबू। ना तो का है, हमें मार 7 दिन फालतू। का हाल है हो? ठीक है भैया, कहाँ रहे हो? का भे लड़को, आराम है का? हाँ, आराम का है भैया, कोनो तकलीफ तो ना है? हमें कौन तकलीफ हुई, एकदम टनाटन। अच्छा, अच्छा। वो हमें जान कहूँ वैसे लाग गए रहा जब वो अड़गम में जगह नहीं? वो लाग ना रहा, उतना नखरा बनाए रहे, ना सारा उठ मारत तब। इहो बात ठीक बहुत होशियार है भैया। मगर एक बात जानो चिरौजी भाई, हाँ। बढ़िया मौका है भाई। हाँ। हाँ, इतना बढ़िया मौका है, अगर चाहो तो तू लाख 2 लाख वसूल सकत हो ओसे। बताओ भैया। हेका सारे कह दियो वल्लय। हाँ। ठीक है? हाँ। और कला बनावे। हाँ। और जौन है तू छटका रहो कि जाइत है रिपोर्ट करे, जाइत है रिपोर्ट करे। और हियाँ से नहीं कह दो बलरामपुर जाइत है। हाँ। और हम कही थे जौन पैसवा धरे है, वो पैसवा तुम्हें देवाई दी ट्रैक्टर वाला। अच्छा, ट्रैक्टर जा रहा और वो? बिना एहसान आधा हो जाए। हाँ। हाँ। और चलो, हम्मे ठीक है। मैसी भाग दौड़ बहुत किहन है। हाँ। कुछ पैसा लिया भाई। चलो ठीक है, ले लियो, लेकिन हाँ। तो आज कुछ। कम से कम 20,000 लिया। ले लियो, कितना आपन घर द्वार सजवा लियो, टीना टप्पर है, अब बढ़िया मौका पाए हो। नहीं, जुगाड़ तू बढ़िया बता हाँ, एक नंबर जुगाड़ है। हाँ। हाँ। ठीक है, हम जाइत है। जाइत है। और हेका सारे कहूँ के होटल सोटल में ना जाई, चाह पानी पिए। कितना मिली? अरे सार, 2.5-3 लाख रुपए की इंतजाम किहा है दोनों भाई भाई। ठीक है तो। लेटे रहो, ऐसे कुल बार सार बिखराए सार, देखो, ऐसे उठ के दौड़ो ना। नहीं, नहीं। हाँ, लेट खटिया, लेट। लेट जा। क्या जानिए, लगभग चांद चले आवे सार। नवा उम्र का सारन का दुई पैसा का किल्ला आई है हो। आई ना, तो ई पेटवा तो ऐसे पकड़ के रोए लागियो। जाइत है, ही रहो। लागियो कस के। सुनत हो बतिया हमार? हाँ। अंत ही पियले हो चोदी, हम कहीं का तू अरे एको जानी ना पाओ। बताई ना। हम जाइत है। हाँ। हाँ, हम अब्बे बिलान दास का जौन है सेट कई के और तू उसे मिलवाइत है। और पैसा वैसा का तो इंतजाम कई के तब यहाँ तब हम बहुत मरवाई बना। अरे बाप, काहे तू परेशान हो का खत्ती भाई? ठीक, यहीं रहो। ठीक है, ठीक है। कहाँ रहो काका, तुहीं खेरा रहे? गए ना वहीं। अच्छा, तो हाँ, समझे। फाइनल करवा। नाहीं मानत है भाई, वो बिल्कुल माने के रजिए ना है। कहत है अगर यहाँ नहीं सुनो है, बलरामपुर जा भाई। बलरामपुर। हाँ, उच्च रोजिया चला आदमी नाहीं मानत है। अरे तो कहना भाई जैसे हमार पटीदार हुए, और जौन है अब भाई कुल यक्के बात जानो, तब कहत है भाई कम से कम अगर 5 लाख दिए कहाँ है, तब चाहे माटवाल करी। अरे तो भैया 5 लाख रुपया कहाँ हम धरे अरे तब सीरियस है लड़का भाई। सीरियस है? बिल्कुल सीरियस है। अरे हम देख के आए हैं अपने आँखिए वहीं अब। तो दर दवाई करवाई दी, ले लिए 50,000। ना, बिल्कुल नाहीं मानी। जैसे तोहरे लगा कितना कुल इंतजाम होई? हमरे लगा कहाँ, अब जान लो कि एक 80-80 तक होई, 2 तक लगभग। कोनो में 2.5 करो तो चाहे करवाई दी भाई, 50% छोड़वाई दी। अरे भैया, तो ट्रैक्टर वाली रहा तो कौन में ठिकाई? अरे यार, ट्रैक्टर देखो, मामलेदारी देखो, ट्रैक्टर गाड़ मरबे, ट्रैक्टर लाए के मन जेल चला जाबो, जीवन झट हो जाई। तो एक जने है व्यवहारी में, उनसे कहो 50,000 ले ली। अब वो 2.5 लाख के इंतजाम करो चल दे, और हमरे साथे चलो, और ओका दे लेके गोड़े मोड़े गिर के छुट्टी लियो, जान बात जाई। चलो ठीक है। हाँ। ठीक है, हम जाओ, हाली मिलो हम जल्दी। नहीं चला जाई तो हमार जिम्मेदारी खत्म, इन्हें कहो बिगाड़ो काका, देखो हम ना देख पाई भाई फिर। तो तनी भर 10-20 हजार वहीं बैठ के छोड़ोते हो, हम डायरेक्ट I थे पैसा लेके। अरे 5 लाख की हर आई कहाँ, हम कोनो मेर गोड़े मोड़े गिर के 2.5 करवाए देबे, तू हुरा बताओ। ठीक है, वही घर तू जाओ। हाँ। बैठा, कहूँ जाए ना दे, हम 2.5 लाख रुपया लेके आई थे। फट दे लाओ। लाई। हाँ, ठीक है। देखो, हम गए ना, हाँ। मिला हमसे 5 लाख, उसे कहे ना। 5 लाख? हाँ, हम कहेन जैसे मान लियो ज्यादा कही कि छोड़वाई जरूर, सबे छोड़वावत है, तो 2.5 लाख इंतजाम कइके लावत है उ सार। 2.5 लाख? हाँ, और सुनो, लबलबा न रहो कि लाओ ले ली, लाओ ले ली, टाइट परा रहो। अच्छा। कह दो मने 2.5 में का होई भाई? और मान हाँ, जब हम कहब कि देखो चिरोजी भाई मान जाओ, गरीब आदमी कहाँ पावे, तब लिहो पैसा, और पैसा इंतजाम से घरे रहो, और बाद में आके हम मिल लेबे, हे सारे, हे कला बनाए रहे। हाँ, ठीक। हाँ, और यही पकड़े रहो, यहाँ कह दे, नाई का के रह गए, हाँ। चिल्लाए लागे जैसे है। बस, बस। औते हुई, बिल्कुल, हाँ। तो वोका पैसा वैसा लेके आई हो? भैया, ठीक ठाक हो? काका, पैसवा लायन। ले आओ। हाँ, पैसा। अच्छा, अच्छा, बैठो, बैठो। का है, लड़कवा ठीक है? लड़कवा का ठीक है, वो तो छटपटात है भाई। तमाम दवाई होइ गया सुबह वैसे। बाबू, गलती होइ गया, थोड़ा मिस्टेक होइ गया रहा। बैठो, बैठो। FIR करे। नहीं हो। ये सब नहीं, ये कैसे? अरे बैठो। FIR करे। अरे बैठो, बैठो। अरे बैठो, वो सब करे कौनो फायदा नहीं है। मने मारी छोटा, वो बेहोश पड़ा रहा हुआ भाई, ओकर उतना पिरात है। अरे भाई, दरदवाई पैसा ले लियो, पूरा जहाँ बैठबो तू। मने ओका मारी के पैर लटा के चला। बैठो, बताई। तहार बात माने ली थे बिगाड़ू भैया, नहीं तो अब हम का जाने का इनका करवा के रही। अब देखो, जैसे भाई, अब ये पट्टीदार हुए, अब जान लो मामला हमार रहा, ई ना जानो हिनके हुए। हाँ। ले, 2.5 लाख रुपया। 2.5 लाख है ई? हाँ। तब जैसे 2.5 लाख है का, हेलो। छुट्टा मिल गवा था 10 करा, तो हम कहें बेगिया में लिया जाए। हाँ, और का दर दवाई का तू ले लियो, और दर दवाई कराई लियो कायदे लड़का से, लड़का का है। और रिपोर्ट सपोर्ट की, हाँ, कुछ मिली नहीं। थानो पर लाश मा काव करवाई, मार डबल करवाई, दोनों जन का सुलह ही करवाई। लेकिन ओका मारिन देखो, कतना ओकर पिरात रहा। ये 2.5 लाख दे दो बाबू, 2.5 लाख रुपया देन, माफ कर दो, अब ऐस गलती नाहीं हुई। अब बताओ, अब माफी मांगत है, गरीब मनई है बेचारा, जिए खाए दियो। चलो अच्छा ठीक है, तब जाओ भैया। हाँ, अब ऐस बेजा नाहीं करी जीवन में। गलती ना कियो। ना, यस नाहीं करब। चलो तब चला जात है। अब काव करब, ना। बिलाइन आधा हो गया ना, अब काव करब। अब हम तुमसे का करे बेटा, अब फिर देखा जाई बाद में। हाँ, हाँ, ठीक। हाँ, संझा सुबेरे मिल लिया। ठीक है। हाँ। संझा सुबेरे। अरे भाई, लड़कवा के हम हालचाल नाहीं लिए आई भाई। हाँ। हमरे बात में तू काहे पानी डाल दिया था भाई? सही कहा। का भाई, ट्रैक्टरवा देखे हो कहूँ? ट्रैक्टरवा बहिन नाहीं देखे। नाहीं देखे हो है? एक महीना रुकते तो ले ली। नहीं तो ट्रैक्टरवा हम देखे हैं एक ठो, बयाना वाना दे आए हैं। अच्छा। और लाओ पैसा, हम जाई ले आई। तो भाई बिना पूछे काहे के बयाना दे आयो? देखी तो खेतवा खराब होन जाता, खेतवा बोवे के है। और तुमसे कहन तो कहा था 2 महीना, 1 महीना लागी। तो हम कहन जाई हम ही देख ली, देखेन बयाना वाना दे आए हैं, लाओ पैसा का जाई उठाई लाई। बिना पूछे नाहीं जाए के चाही, काहे से कि कुछ दिक्कत रहा, हमहू के यहाँ ओका बताई बाद में, लेकिन अब तू गयो बयाना दे आयो। तब का करिए रे, नीक ट्रैक्टरवा रहा, तब बयानवा दे दिहन। अब का कही तुम्हें हम, कुछ कहत नाहीं बनत हमसे अब। का हाल है? ठीक है। इतना बड़ा तू हरामी आदमी हवाए। हरामी? अब काका इहे कुल कहबो, हरामी काहे कहत हो भाई? का हो गया हो बिगाड़ू? मने सारे तोरे असना अकिल रहा, जीवन भर तो लफराइट की हिसियार हार। मने हतना करियर के तैका मारे कहरा बेटी चोदो, 2.5 लाख दे आयो, कहाँ दे आई 2.5 लाख? भैया बैठे अलगे कही दियो। केका मारी थो, केका मारी थी? तू नहीं जान पायो? हम कुछ जानी ना पाएन। अरे, कौनो बात ना है भैया, ऊ तनी भर होई गया रहा। का बे बिगाड़ू बताओ, मैं का बे, का बे बताओ? कुछो ना हो। पूरा गांव जरि गए, फुहर कहत ही लत्ता गंधात है, बिल्कुल कौनो करत लायक नहीं रह जाबो। अरे भवा का, केका मारिस बतइबो? चिरौजी के लड़कवा का मार के बिलान दसवा बेहोश कर दिहित रहा। अरे! वो जात रहा रिपोर्ट कराए, कौनो मेर बिगाड़ू घत रहा, जौन कुल सुलह सपाटी कराए के 2.5 लाख पर माडवाल कराए हैं हम। अरे, तोका के कहा रहा सारे जाके उसे लड़ाई करती? अरे तब भाई गारी गलौज कैली तो मार देन। सार तुम्हें मारे जाए के रहा का? हम ना हमसे काहे नहीं बतायो? अरे पटीदार रहे, हतना बचावा हम, नाहीं तो बात जाते, खेतो बिका जाते। अपना तो बिलाने हमहू बिलवाए दियो सार, जौन को धरे उठाए रहन खेती बाड़ी कई के, उखड़ी गन्ना बेच के, और लइ गयो दया तू ओकर रुपयवा। तू हूँ दिहो रहा अपने खेतों में से? हाँ भैया, 85,000 हम दिहन रहे का कि जाए ट्रैक्टर वाला आवे। रह जाबो ना पक्का जीवन भर तू। के तुहे कहा रहल है बिल्ली के पैसा दे दी भाई? ना कहिस कि हम देखे ट्रैक्टरवा जाई ले आई, देख आई, ओकरे बाद हम कहें चलो अब कहें ट्रैक्टरवा चलो ले आई, तब कहा था हाथ जोड़ी, तोहरे दोनों जन के भगवान है पार करिहैं, आपन निपटाओ भैया, हम नाहीं जानी से कुछ। मना काका यस काहे आए हो भाई, बझाओ तो दोनों भाई। मने तो 2.5 लाख कमाए में कितना समय लागत है, हमें तो बताओ। ई सार बहुत हरामी है, बहल्ला हो गया। यह जुल्फी झारे तू जीवन ऐसे लफराइट करत हो होटले होटले। पैसा कितना मेहनत से आता है पता? पता है, हमहू कमाने रहे 1.5 लाख रुपया, पता है। पता नहीं लंड है, पता हुआ तो तू जाते फोकट दे तो 2.5 लाख। भाई जेल चला जाई, जेलो तो अच्छा है चला के पैसा। तू हमसे नहीं बताए पावत रहे हो, क्या कह रहा तू उससे झगड़ा करे के? छोट छोट बात बड़े भाई बताओ, ये कितनी बड़ी बेइज्जती वाली बात है? 2.5 लाख रुपया दे, छोट बात है? तब जेलवा चला जाए तब ठीक रहा। तू कहे हमसे कुछ अगर बतायो। सुनो जोखन भाई, हम बताई तुम्हें आइडिया। बताओ। हाँ, सुनो बताई, तो सुनो तनी भर। सुनबो? देखो, बताओ। तुहे बिलवा कह दी ना भाई। हाँ। हाँ? हम तो कही थे, चुपाई मार सारे का बांट दियो। हाँ। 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 आपन तू यंते करो खाओ, यंते ऊ करे खाए। हैं? ऐसे एक मामला और कैली, 2 बीघा खेत बिक जाई, एक तो हिस्सा तोहरो तो जाई। हमारे हिस्सा तो जाबे। तब सोचो कुछ अपने मन मा बात, एको बात गलत कही थे, हाँ? नहीं, सही कहा था तू, गलत नहीं कहा। अरे भाई, पटीदार हो हमार, हमार फर्ज है। नहीं, सही कहा था। नहीं फर्ज। और? तब एका समझ लियो उनसे। ठीक। हाँ, एमे नहीं चल पाई। समझ ली, समझ। हाँ। वह काहे, काव भरल रहे हो? कुछ नहीं भरल रहे, हम कहना थोड़ा समझाए दो भाई इन्हें, यस काम काहे करत हैं? अब यस गलती नहीं हुई, जौन हो रहा होई। अब गलती हुए चाहे ना हुए, अब हम अलग हो जाब, तू अलग हो जा, तू अपन अंते बनाओ खाओ, हम अपन अंते बनाए खाब। अरे काका समझाओ, काहे अलग हुए कहते भाई, अलग हो जाए तो हम बिलाए ना आधा हो जा पाए। साहब, तू बचा का, तू बिलवा दियो हम्मे। नहीं, बातचीत नहीं करा जाए। देखो भैया, हम कमा के दे देब तुम्हें 2 महीना नहीं, टाइम। हम मन में बंटवारा होई, बिलान दास। बांटे और मरे से कोई बचा नहीं है। बिगाड़ू। बांट लियो, कोनो बात नहीं है भाई, जैसे दोनों जन मा नहीं लटपटली है, बांट लियो, कोनो फर्क नहीं पड़ी भैया। अच्छा, ये बताओ काका, मने तू नीको सलाह दे दियो, मने बाझिन गए हम, तब ई कौन जरूरी है कि भाई भाई मा बांट करवाई दी? भाई, हम 2.5-3 महीने में कमा के दे दिया पैसा। यक्को बात गलत बोले हम? नहीं, सही है। हम चला जाए मोहरा से, यक्को बात गलत लागत हो, हम चला जाए भाई। नहीं, नहीं, सही है। काका, तू अगर बंटवारा करवा दियो हमार, अलग रही है या अलग रही है, हम अलग रहब। एक मना अरे भैया, माफ कर दियो ना, बंटवारा करवाओ। नहीं, बंटवारा होई तो होई। दूसरे को चक्कर हमसे बतायो। दूसरे के चक्कर कहे में यहाँ नाई कुल करा जात। नहीं, हम मनबे ना करब। हम तोहे दूसर देखाई थे भाई, घर के पटीदार होई, हम तोहे दूसर देखाई थे। नहीं तो बंटवारा नहीं ठीक परी। ऊट पटांग काम करबो भाई, तब वही जाने हो तू जानो। नहीं, बंटवारा तो होई, बिना बंटवारा तो रहब नहीं तोरे साथ। अच्छा। हम ना रहब। तब भैया बंटवाई दो जब नहीं मानत। बांट लियो, बांट लियो, बिल्कुल बांट लियो। हाँ, तो बंटवारा करा दियो आए के हमार। तब प्रधान तो का प्रधान तो लखनऊ गए हैं भैया। प्रधान लखनऊ गए हैं? हाँ, प्रधान लखनऊ गए। तो कहिया रखो? अब राखो 4-6 रोज बाद। जोहली का आपन दोनों जन के अब लटपटे ना खात हो तो अंते अंते बनाए खाई लियो भैया। नहीं तो ये अंते बनाओ खाए, उनके साथे ना रहा बाबा, एक माना खाबे हम। तार तो शादी ब्याह हो गया, हम कहाँ जाए मारा मारा फिरी भाई? अब हका तू जानो भाई, अपने करम का झंखो। तोरे ने चलाई के तो खवाई दो दो टाइम। हमारे भाई को हो राई के हम ना खवाई पियाई पाए, कोटक चाउर ना पाई तो अपने मर जाए भूखन, कहाँ से तू हम खवाई पाए, मने भजेला पालब। तो जाइत हम मामा हियाँ चला जाइत है, 2 दिन बाद बात करवाई जाइत है। मामा हियाँ जाओ, चाहे जाओ कहूँ 5 साल नहीं भैया, हम हमें नहीं बात। हाँ, हाँ, हमरे घरे ना आयो, दाँव लगाओ कि लाओ रोटी दे दियो। हर चीज में कामे आवर रहो तब। मारी सारी बिलाए चापर बना देते एकदम से, बिलाए गवा गए हमरे साथ। सारे के तना तन पेट काटे के रुपया बटोरे रहन कि ट्रैक्टर खरीदा जाई। अच्छा, हम जाइत है ना, वो भैंस पड़िया बांधी हुई हमारी से। जाओ तो ओका बटोरो हमार कराई दियो आके, ठीक है? तब राखो 4 रोज बाद। हाँ, 4 रोज बाद प्रधान सोमवार के राखो, सोमवार। हाँ, सोमवार के। हाँ, बटवा लियो। और भैंसिया ही तब वो आपन ना होए तो बेची डारो का? कोल बंटवारा होई, थरिया बर्तन भैंसिया बेची डारो, के खरीदी? हैं? के खरीदी भैया? आखिर तक एक भैंसी काट के बटबो, कैसे बटबो? देखो काका, तो भैंसी काटे वाटे के नाम ना लियो, भैंसी काटो ना जे, बेच के का अपन अपन पैसा ले लिया, अपन ले लिया। वो ठीक परी, बेच डारो। हाँ। हाँ। वो झंझट मारी ना चाहिए। तुरंत हम कहाँ के ले आइबे, बेचाए देब तुरंत। हाँ, तो तू ले आओ काकी। हाँ, ना कुछ ना रहा है, बुच्चो दो मोहार। ठीक है, तब जाओ का प्रधान आ जाए तो वही लाके लेके आओ। बिल्कुल साफ है रहा है। जाइए तो ना भैया। हाँ, जाओ। हाँ। मान जाते हो भैया। नहीं साहब, तू जाओ, अभी तू दिखाई ना पड़े हमरे आँखी के सामने। भाग, भाग। दिखाई ना पड़े तू हमें। जा, हमसे बनाए खाए, हमरे लगे।